यार, हम सोचित है कि कुछ रुपया पैसा मिल जाए तो हम बैठ जाए। काहे बैठ जाओ? लड़ो, बैठे के रहा तो पर्चा में ना भरतू। यार, हम का बताए, दुई चार ठो दोस्त के चक्कर में आए के हम भर दिहन। तब काहे घबरात हो? तब अब लड़ो। यार, लड़त तो हइये, लेकिन मांगी कैसे? मांगे का हमसे बताओ, हम तोहार संती चलकर घर घर मांग दी। अरे हाँ भैया, अतना जो मदद कइ दियो तो बहुत बढ़िया रहा। अतना मदद कइ दियो तो बहुत बढ़िया। कइ दियब, मगर एक शर्त है। कौन शर्त है भैया? कौन शर्त है? शर्त यही कि सभासदी हमहीं चलाई। ई तो ना होइ पाए। तो फलाने वोट मांगे ना जइहैं। जाओ चाहे ना जाओ, तू ही नाई हो। अरे तू तो पहलवा ही ऐंठत हो। ऐंठित नाई है, नीक नीक बोलित है। नीक नाई सब बोलत हो, मनई में नाई हो। नाही यार, मनई में रहित है, लेकिन यार चुनाव तक मूड खराब रही, का करी? तू कुछ ना करो, बस कार्यालय पर रहो। कार्यालय पे यार तो यार और झंझट है। तब एक जगह और है, जहाँ केहू ना पहुँची। ऊ कहाँ है? ऊ है तोहरे घर के पीछे लैट्रिन में। बैठे रहो पूरा दिन, और केहू मिले जो आई तो? तो का भवा, वसे बताइ दिया जाई। का बताई हो? यही कि गांव में वोट मांगे निकले हैं और तू आराम से लैट्रिन में मजा लिहो। और जो गांव जवार वाले जनिहैं कि लैट्रिन में रहे, तो का प्रभाव पड़ी चुनाव पर? कुछ ना प्रभाव पड़ी। हमका बढ़िया दिमाग दियो है। और का, तोहरे दिमाग से जो चली तो खाता न खुले, तो तू पीछे से फर्स्ट अइहो।